हो बच्चा। ये भौजी, खनवा बनाए भइ रे तनने। का हुए बहिनी, चिल्लात हियो, का हुए, हैं? खनवा नाई बना है, अभी यहाँ पे बनाई दियब तब दियब। जात है अम्मा से कहि दियब, तोहरे लोग 12 बजे तक खाना बनावत हो। जाओ कहि दियो अम्मा से, जाओ, यही नते गुस्सा लागत है, जियरा कचवाए रहत ही जब तक रहत ही। ए बड़की जीजी, बड़की जीजी, आ तनी आओ तो यार यहाँ। का हुए? ए अम्मा, 12 बजे तक खाना बनत है, ई कौन मेर आदत सिखाए हो पतोहन के, कौन तरीका सिखाए हो? तू नाई डांट बोल पावत हो? का करी बच्चा, जब 12 बजे तक बनावत ही तो का करी, कुछ बोलो डांटो तो ढेर हुई जात है। और ऐसा करे रहत ही कुल ठेल मठेल 12 बजे तक। कुछ नाई कहि देवा करो, हमें सुबेरे 6 बजे चाय चाही, समझ में आए कि नाही? सुत उठ के चाय मांगा करो, चिल्लावा करो, बोला डांटा करो, तब जाके समझिए इनके लोग, ऐसे रहत ही पतोह केहू के, हैं? ए, केहू के नंदी नंदा ऐसे रहत ही जैसे तू हयू, मने आयु बूढ़ा चढ़ावे, ऐसे रहत ही केहू के नंदी नंदा, चाहे जेकर बहिन ऐसे झगड़ा करे लगावत ही ना आए थे। का करे आवत हू, तू ही खरती ना आवत ही, चढ़ावे खरती, तू नहीं रहतू तबे ठीक रहत। दादा घरा सुकून में रहत, कम से कम बुढ़िया सरसरात तो नहीं तोहरे केतना। तू के जेकर बुढ़िया बनबू दादा, उ पता नहीं कैसे मेर रही, अपने पतोह कैसे रखबू। देखत ही अम्मा, देखत ही तोरे सामनवा कैसे हमें बोलत ही, देखत ही मोटकी भौजी कैसे बोलत ही। इतना पूछे न कि भौजी खाना होई का, तुरंत कहती कि नाही खाना नाही भे, अब तुम्हें इजुनिया खाना चाहे, तुरंत उल्टा सीधा बोले लागी। और अगर हम होई तो हम अपने बुढ़िया के सामना अपने नंदिया के बोल दिए ऐसे, तो देखो जैसे मेरे इन लोग करत ही। ए, तिनको पर चढ़ाई ना, सबके नंदी नंदा ऐसे रहत ही, मने बुढ़िया के चढ़ावत ही, अपने माई के चढ़ावत ही, भौजैया कोर से लड़ावत ही, जैसे तू हयू। हाँ, तोहर नंदिया चढ़ावत ही ऐसे, जैसे तू चढ़ावत ही। देख ले अम्मा, तोहरे सामने इनके लोग के कितना हिम्मत है बोले खरतीन, तू नहीं डांट पावत हियो, मने हमरे खिलाफ तू भड़कावत ही। ए, हमरे बिटिया कुछ बोलियो ना, इतना जान लियो, इतना तोहरे लोगन के इज्जत बाय, नहीं तो इज्जतिया उतार लेब। हमार बिटिया 4 दिन खरती आवत ही तो पटीदारी करत हियो तोहरे लोग, मने उल्टा सीधा बोलेबू, खाना बनाई नहीं खिया पावत हियो। हे अम्मा, जिंदगी भर नाई कामे अइहैं तोहार बिटिया, ठीक बा? हमरे ही लोग कामे आइब जब आइब कामे, ठीक बा? ये नाई कामे अइहैं, बनाई खवाई त हमरे लोग, कुल करी त हमरे लोग। और सुनबू इनके वाली ना तो इनके गइले के बाद ढकेल देब, वहीं चली जाबू। और कोई काम करब नाई ना, खाना पानी बनाई खवाई, जहाँ जाए कोई जाए, समझ में आए? अरे, जौन तू है ना अपने घरे तत्ता जाए जनाई, यहाँ ना जनाई, समझ में आए कि नहीं? ए, हम तत्ता नहीं जनावे आए ना, देख ले अम्मा तोरे सामने कैसे बोलत हिन, घर नहीं बनवाई नहीं। ए मोटकनी, घर तय बनवाए है रे, घर तय बनवाए है, तब तना जनायो। मने अपने घरे जाए के तब ता जनायो, ये कौनो बात हुए? इन्हन के घर ना आइयो, खाली तोरे घर हुए रे मोटकी भैंसिया, खाली तोरे घर हुए, तो नहीं इनके तीनों मिलन के हुए, तो नहीं रहा बे, हमार बिटिया आ जाती तो भारी पड़त है तो के। हे अम्मा, भारी नहीं पड़त है, इतना जान लियो, हमरे लोग केहू के ननद हन, हमरे लोग अपने भौजी के भड़काई तो नहीं अपने घरे जाई थे, ठीक है? हमरे लोग सोचे थे कितना नीक से रहे, आवत ही तो चढ़ोई पुतारू रहत ही, हमेशा बोलिए डटिए खिया उतारू रहत ही, जब देखो तब एक न एक चुगली करा करिए तू, जा तू चढ़ी रहत ही बुढ़ंचो, बुढ़िया जा उन्हीं बनाई खिए, उन्हीं देखिए, तू के घरे चली जाए, इज्जत से बताई दी थे। हे मोटकी, घर से निकल जाए, इतना बताई दी थे। जान लिए, तोर नाई हो, अभी हमार कुल हो, अभी हम कहूँ नाई, जब हमार बिटिया यहीं रही, यहीं रहब हमू, ये बिटियन का हिस्सा दियब, वहीं तुम्हें जहाँ जाए को जायू। हाय रे मैया, हाय रे दादा, जाव अम्मा, वे कामे नाई आई है तोहरे। ठीक बा, हमरे ही लोग कामे आइब, जौन आइब, जौन ये से मेरा कहा थी, वे तो अपने घरे चल जाई, अपने सास का देखी है। मने उन्हों नंदी ऐसे चढ़ावत ही, हमरे लोग तो नाई जाए तो अपने भौजी कोर से चढ़ावे अपने अम्मी के। जब से आइन है, खाली बैठ बैठ के खाए जानत ही, एको कपड़ा नाई धोती हमरे लोग के, हमरे लोग इनका पूरा कपड़ा धोई थन, कुल काम करी थन। का कहियो, हमार बिटिया तोहरे लोगन के कपड़ा धोई? आय? काहे नाई धोई, काहे नाई धोई? हमरे लोग धोए सकी थे, नाई धोए सकत थी? अरे दादा हो, का बताई, हम जनते नहीं रहन कि इनके लोग चौचियाए लगी हैं, अम्मा से लड़े लगी हैं, नहीं हम कुछ कहबे ना करे होई त अम्मा से खाना पानी के बारे में। हे भौजी लोग, चुप हो जाओ, चुप हो जाओ। अच्छा, जौन कई दिन, कई दिन गलती होई गई दादा, माफ कइ दो, तोरे लोग बड़ी रहो, हम तो छोट हन, हमें माफ कइ दो दादा भौजी लोग। अब आज के बाद से कुछ नहीं कहा, मम्मी से कुछ चुगली नहीं करे, मम्मी से झगड़ा ना करो, तोहरे लोग अच्छे से राखियो मम्मी के हमरे जाए के बाद। नहीं, नहीं, काहे लड़ लियो, लड़ लियो तू, काहे माफ कइ दियो, काहे गलती होई गई बड़ी आई ने। आवत हो जब जब तबे तो ये नाटक करत हो तू। नहीं भौजी, माफ कइ दियो, गलती होई गई हमसे। जाए दो जीजी, अच्छा जाए दो, माफी मांगत ही।